हाँ दीदी, जल्दी से निकल जाओ अपने घरे। टाटा बाय बाय, पहुँच जाओ तो फिर फोन किहो। अई जाते हो भइया, जौन मेर तू तो हमें भगावत हयो, जानि परत है घर के मनई होबे नाई करी हम। साल भर पर आयन है हम, अक्को हफ्ता हमें नाई रहे देत हयो। दीदी, जाओ अपने घरे, आज मौसम ठीक नाई है, हम समाचार में देखेन है, रिस्क हम नाई लिया चाहित। अबहीं जाओ, फिर आयो तो बाद में रहियो। भइया, हम तो सोचे रहेन कि भौजियो आए जइहें अपने नैहरवा से, मिल मिलाए लिया, तो ओकरे बाद में हम जाब। भौजी टौजी के चक्कर में ना रहो, मोटकी गए बा अपने नैहरे, एकाध महीना बादे आए। हुआँ लड़कन पड़कन का छोड़ के आए बाटू, हियाँ एक महीना मोटका का राह अगोरबू? अबहीं जाओ अपने घरे, फिर बाद में ही आयो तो मोटका से मिलो। ए रिक्शा वाले भइया, दीदी के हमरे लइके जाओ, आराम से छोड़ो और जल्दी जल्दी पैडल मार के पहुँचाओ घरे इनके। पहिले तो बिदैया करो, ले जाब हम बाद मा। अबहीं तोरे से मिलिन भेंटाए नाई भयो। जाओ दीदी, जाओ जल्दी, अब देर ना करो अब। अम्मा, काहे नाई बड़की जीजी के लगा फोनवा मिलावत हो? कहाँ तक पहुँची है? जब अंगनू के दीदी चली जइहें, तब फोनवा मिलाए कटहर फोरबू? अई रहि जाती हूँ दुलहिन, फोनवा तो मिलौते है, लेकिन फोनवे नाई लागत बाय। पता नाई कहाँ मोटकी दुलहिनिया रखे बाय। रहि जा, रहि जा, घंटिया जाती बाय। हेलो, मोटका दुलहिन। हाँ चुरकहा काकी। कौन मेर आवत हो कि 4 घंटा होइगा अबहीं आयु नाई है? अब्बे अंगनू के दीदी कुल खजाना लूट के लइके चली जइहें, तब आई के का करबू? आई गेन, आई गेन, बस पहुँचे ही वाली हन। चुरकहा काकी, उन्हें रोके रहा। कौन मेर तू आवत हो कि जौन तू अबहीं पहुँचिउ नाई? बैलगाड़ी से आवत होतिउ तो अब तक पहुँच जातिउ। अरे नाही काकी, आवत तो रहन मोटरसाइकिलिए से हम, लेकिन का करी, रहिया महिया पेट्रोलवा खतम होई गया, उहे भरावे लागेन। अच्छा आओ हाली से, देरी ना करो। मिसराइन आवत बाय मोटकी दुलहिनिया, अब्बई झगड़ा देखे मजा आए। अंगनू दहिजर पूत के आज भद्दरा उतारे। आज तो मार धाड़ देखे महिया मजा आई जाए। और हाँ भइया बाबू बहिनी लोग, तोहरो सब दिल थामी के देख्यो। बहुत दिन बाद ही आज अंगनू के कुटैया हुए और बड़ा दिन होई गए रहा, मर्दे मेहरारू के झगड़ा नहीं देखे रहन। आज हमरे सब दिमाग लगावा गए कि मोटका का अंगनू का झगड़ा में बझावा जाए। जातियो दीदी, रिक्शा बैठतियो जल्दी से। अरे जात हई भइया, तू तो मार जल्दी में जल्दी करे हयो। आओ बैठो, जल्दी चली। ए, रहि जाओ भइया, रहि जाओ भइया, बैठे दियो, तुहू मारी अकतान हयो। ए राज दुलारी, ई डोली लइके कहाँ चुप्पे चुप्पे निकरी हयो? भौजी, तू आई गयू नैहरवा से? भइया तो कहत रहे कि एक महीना बाद ही अइहैं। ये तो कहबे करी है कि एक महीना बाद ही अइहैं। एक दिन खातिर डोल गए नी, हमार बक्सा पेटारा टूट गए। और कहूँ एक महीना खातिर डोल जाइत, ये घरे हमार खंडल के डरते लुटाई देते। अरे मोरी माई रे, ही मोटकी इतना जल्दी कैसे आई गए? हो देखो बड़की जीजी, जवन 10,000 के सड़िया अपने मनपसंद खरीदे रह्यू, उहउ अपने दीदी के दे दिहिन, और जवन रुपयवा गिन गिन धरे रह्यू, उहउ दे देत है अपने दीदी का। भौजी, काहे इतना गुस्साती हयो? पैदरे आवत हियो अपने नैहरवा से, अइया का तो हम भुलाइन गेन। भौजी नमस्ते। नमस्ते न टमस्ते, हम तुमको कुछ नहीं समझते। इतना महंग हमार साड़ी और इतना कुल्ले हमार रुपया पेटी मा से निकाल के लइके जाती हयो, नमस्ते करत हयो। भौजी, ई तो हमार भइया हमें विदाई देत है, हम अपने घरे जाइत है। मोटका, काहे दीदी का यहाँ परेशान करत हियो? जाओ दीदी, जाओ अपने घरे। अब्बे हम मोटकी का समझाए देइत है। तू हमें ना समझाओ, हम तुहे समझाइत है अब्बे। तो लातेन का मनई हो और लातेन से समझबो। अरे मोरी माई रे, ई कौन मेहरारू हुए? बड़ी डेंजर लागति बाय। अउते देखो कौन मेर बोलति बाय, एकदम लाल पियरी भय बाय। चश्माहू दहिजरू पूत, का कहो तू? कुछ नहीं मैडम, हम कुछ नहीं कहेन आपका। तोरे सब आपस में अपने निपटाओ, हम तो चुपाई मार के बैठा है। जहाँ बैठा हयो, वहीं चुपाई मार के बैठा रहो। ज्यादा चश्मा लगाई के सलमान खान ना बनो। हमारे नाम मोटका है, मोटका। ना यही मार के तुहे बनाई देब गलका। अरे, अरे, हम्मे काहे तू मरबू? हम्मे अंगनू भइया बलाए रहे कि हमरे दीदी के छोड़े के बाटे, हम वही खातिर आए रहेन। हे लाओ, सड़िया हमार पहिले हियाँ करो तू। भौजी, भइया हमार हमें नियक दे रहे, तो काहे ले लिए थे? नियक न टियक, ई सड़िया हम खरीद के धरे हई, यका हमार हम्मे दियो, अपने भइया से मांगो नियक और टियक। एक बात और पूछित हई, साफ साफ बताए दियो, हमरे पेटी मा से और कुछ निकारे हुओ तो दे दियो, नाई तो अब्बे भलमनसी बिगड़ जाए। भौजी, हम और कुछ नहीं ले बाटेन, ये भइया हमें दीन, ये तो ये पलटा काहे नाई कइया? जौन सड़िया दे रहो, रुपयवा दे रहो, कुल भौजी लइ ली भैया। हम का बोली बहिनी, हमार तो वैसे डर के मारे हालत खराब भय बाय। उ तो कहो तू आई गई दुलहिन, नाई तो तहार घर दुआर सब लुटाए देते। ई तोहरन सबके चुंगली लड़ाइब हुए, मोटकी के चढ़ाइब हुए। रुकी रहा चुंगलहिया लोग, पहले मोटकी से बची, फिर तोहरे सबसे निपटी बाद में। मने दुलहिन, एक एक रुपया से संभार के तू इतना महंग साड़ी खरीदू, इतना रुपया अपने बक्सा में धरे रहू, बिना तुसे पूछे बछोरे ई अंगनू निकाल के अपने बहिन का दे दीन। यस इन्हें करक चाहत रहा? यस केउ मर्द करत है कि ओकर मेहरारू नैहरे चली जाए तो ओकर ताला तूरी का कुल अपने बहिन का दे दिए? यतरा कंजूस मनई आज तक बड़की जिज्जी हम कहूँ देखे नाई रहन। अपने बहिन का बर बिदाई दिए हुए, नेक चार दिए हुए, अपना कमाई के अपने पैसे के दिया जात है कि मेहरारू का चोराई के अपने बहिन का कुल दे दिए। चुरकहा बूढ़ा मिसराइन, जहाँ आग लाग हुए तहाँ पानी डारा जात है कि और आग लगावा जात है? तोरे सब जले पर नमक छिड़के आए बाटू। अरे चुपाई मार के भाग जाओ यहाँ से, नाई तो अब्बे बात ही बहुत ज्यादा बिगड़ जाए। चुरकहा बूढ़ा मिसराइन, तोहरे सब जनी हमरे हियाँ से भागी जाओ, नाई तो तोहरे सबके हमरे हियाँ से अब लहासे जाए।